हमार छोट बहिन दिन भर रील बनावा करत है। तोहका कौन फर्क पड़त है? हम चाहे दिन भर रील बनाई और चाहे बैठ के गौनही गाई। अरे नाही मिनिया, हमार कौनो ऐसन मतलब ना रहा। ऐसन मतलब ना रहा तब तोहर मतलब का रहा? का अम्मा का, हम तो कुछ ना कहे छोटी बहिनी माँ का अपने। अरे हमार दुलारी फुलारी बिटिया, अच्छा ई बता, रोटी वोटी खाए कि ना बहिनी? नाही अबहिन कहाँ खाए अम्मा, अबहिन दिन कहाँ? का कलूटा, कब से हमार बिटिया ही बैठी बा, तू जौन खाना बनाए के अबहिन तक ना दियो। ठीक है अम्मा, ठीक है, बैठा, बस जौन है कुल बन गए है, छोलवा पुड़िया बा तोरे लोग का हम निकाल के देइत है, बैठा अम्मा बैठा। अरे बिटिया, कुछ बना कि ना? लावा दे, कुछ बना होई तो खाई। हाँ हाँ बाबूजी, बना है, रुक जाओ, देइत है। देखा सब जनी खात जा, देखा चटवा पुड़िया निक भई बा कि ना भई बा। अरे निक काहे ना रही, हमार बिटिया जब बनाए बा निक काहे ना रही? जब शुरू से तू निक बनावत हो तो आज निक काहे ना रही बिटिया? हाँ हाँ बिटिया खाते निक काहे लागी, हम जैसे लगे में जहर मिर्च डाल के बनाई देइत है, हम इतना बेकार बनाई थे खाना, बिटिया खात के निक इतना बाटे। अरे अरे, काहे ऐसे कहत हऊ मलकिन? बिटियो निक बनावत, तुहू निक बनावत हऊ। तब का, जब देखा बिटिया के तारीफ करत है, कबहू मेहरिया के तारीफ होत है का तुमसे? ना खाए के बाटे, केहू का चाट चाटल्ला ना खाए के बा, पूड़ी पूड़ा ना खाए के बा। अच्छा चल ठीक बा, अब ना करब अपने बिटिया के तारीफ तोरे सामने, लेकिन हमार बिटिया इतने मेहनत से बनाए बाय, तो कम से कम ओका खाए लेना है, तो इतनी तेज गर्मी बा, सड़ न जाई चटवा। तोरे सबका तो मेहनत मजूरी कइके लावे के ना रहत है, बस फेंक द्या। मेहनत मजूरी कइके हम लाइत है, बनावत है हमार बिटिया, तोरे लोग का तो खाली खाए के रहत है। बहुत फर्क तू करत हो अपने और सौतेली बिटिया में फर्क। हमें दूसर बियाहवे ना करे के रहा, हम कइके पछतात हई। लेकिन जौने हमरे बिटिया के अम्मा जब मर गइन, गाँव वाले सब जौने हमरे पीछे पड़ गइन, हमें करहिन के पड़ा, नाहीं तो हम करे न होइत, हम कइके पछतात हई तुमसे बियाह कइके। का करे, का करे, कई लिहा, उ तो हमरे यस रहा कि हम कई लिहन, नहीं केहू करता एक बिटिया का बाप से बियाह, तो हमरे यस रहा कई लिहन, नहीं तो एक ठो कुकुरिन तुम्हें पूछती ना। हाँ, तब और का बापा, हमार मम्मी इतना निक, इतनी खूबसूरत, इतनी ब्यूटीफुल बाटी ने, अगर जौन कहीं और बियाह के होती न, इतना मस्त हस्बैंड मिलते न, पक्का प्लास्टर घर मिलते, और जौन तू कौनिया करत है, खाली खेती किसानी तो करत है। हाँ, हाँ, ये कुल सिखाए रहा, जैसे अपना रहिन, वैसे अपने बिटिवो के सिखाए हइन। ये कुल संस्कार हुए तोहार। जब जइहें अपने घरे दुआरे ना, तब पता चली, पता चली जब ऐसे जबान लड़इहें अपने से बड़े से। सुन ले छोटकी बिटिया, हमहू कौनो गरीब ना है, जितना हमरे पास बैंक बैलेंस रहा ना, कुल जौन है लइके तोहार मम्मी कुल अपने नोच नोच के अपने बैंक बैलेंस में भर लिहे हइन। और जौन है सुन, हम्मे दे 2-3 लाख रुपया, अपने बड़की बिटिया के बियाह करे, तब छोटकी बिटिया के देखा जाई। हम दोनों बिटियन में कहियो फर्क ना किए है, लेकिन तोर माई कुल जनाई दिए थे सौतेला अपन, अपन, अपन। कैसन रुपया, कैसन पैसा, जहाँ से मन कहे तहाँ से बियाह करा, जहाँ से मन कहे तहाँ से लाई दे दान दहेज। हम अपने बिटिया खातिर कुल रखे हैं, अपने बिटिया के इंतजाम करे हैं, अपने बिटिया के बियाह करब। रहे द बप्पा, तू टेंशन ना लिया। तू जब ना कौनो गरीब गुरबा मिली तो वही के साथे कइ दिया, हमें कौनो अमीर आलीशान घर मकान ना चाही। लेकिन अम्मा तू सुन ले, हमका गरीब ना चाही, हमका अमीर एकदम आलीशान घर वाला लड़का चाही। तू टेंशन ना ले बिटिया, जब से तोहार अम्मा मरिन तब से तू नौकरानी बन के यह घर के रह गए हऊ। लेकिन अब बस, अब बहुत होइ गए, अब हमसे बर्दाश्त ना होत बाय। अब हमें चाहे मेहनत मजदूरी डबल तिबल करे के पड़े, चाहे कर्जा ऋणिया लिए के पड़े, लेकिन हम तोहार ऊंचे घर खानदान और संस्कार खानदान में बियाह करब, ताकि तुम्हें अब ज्यादा टेंशन और दिक्कत ना हुए। बप्पा, तू हमरे खातिर ज्यादा टेंशन ना लिहा करा। ड्रामा खतम होइ गवा, तू रोटी बेला और दे हमरन का और ताजी ताजी गरम गरम पूड़ी। साली कलूटी सकल लिए हैं, और ऊंचे खानदान में रिश्ता ढूंढी है ये लोग। रो दो ना, चला जाओ ना, रोटी बेला और पूड़ी सेका, हमरे लोग का दे गरमा गरम खाए का। मेहरिया त हमार पैसा दिया ही ना, लागत जहाँ हम अब काम करित है, मैं अपने मालिक से मांगे के पड़ी, मांग लेई 2-3 लाख और धीरे धीरे चुकाई देबे काम धंधा कई के। का हो सखई, का हाल चाल बा? राम राम भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। कहाँ जात है भैया? अरे बड़कैया बिटिया के तोहरे कहीं रिश्ता उश्ता ठिकान कि ना ठिकान है बहिन? कहीं नजर में होए तो बतावा। ठीक बा, कहा तो बिहान बुलवाई ले, लड़का पढ़ा लिखा है, नंबर 1 का है, खानदान बहुत सही, एकदम फर्स्ट क्लास है, लेकिन ये दान दहेज वाला देख हिम्मत पड़े तो कहा तो बिहान बुलवाई ले। अरे हाँ हाँ भैया, देबा काहे नाही? खेती बाड़ी केतना बा, कुल जांच पता कइके कुल बतावा। अरे दुई बेटवा हैं, 10 बीघा खेत है, लड़का पढ़ा लिखा कंप्यूटर ऑपरेटर है। तनख्वाह? तनख्वाह तो इतना मिलत है कि पूरे गाँव में न केहू के मिलत हुई। अब लगाए ले पता कितना मिलत हुई। अरे भैया, तबो ऐसे कैसे अंदाजा, कम से कम बताई दे। जनते है हमरे बिटिया के हाल, माई सौतेली है, अपन जौन है नौकरानी बन के रह गइन। कम से कम कायदे के घर दुआर रहे, ताकि जौन हमरे बिटियो के तनी सुकून रहे। अरे कौन दुई पहिया वाला बुलेट दई दिहा, 2 लाख कैश दई दिहा, और जौन आजकल दान दहेज में चलत है, तौन दई दिहा। अब जब बड़के बेटवा को जौन पाए हैं, वही हिसाब से तो पकड़िहैं भाई। हाँ, हाँ, तोहार बात सही बा भैया। तब चला बिहान बुलाए ले, अपन बिटिया बेटा पसंद कइ ले, ओके बाद तब कौनो बात बने। हाँ, हाँ, ठीक बा, अबे फोन करीत है। चल तो भैया, हमहूँ अपने बिटिया से कहि देबे, अच्छा से कपड़ा उपड़ा पहिने लिहैं, निक के तनी बन जइहैं, काल्हे आवत हैं लड़का वाले देखे। मचिया तै सासे बैठी है हो, मचिया तै सासे बैठी है हो, त बउहर से अरज करी है, त बउहर से अरज करी है हो। बैठी गोतिनिया नेहुरी पैया लागी हो, नेहुरी पैया लागी हो। का है बप्पा, बड़े खुश नजर आवत है। हाँ बिटिया, खुशी वाली बात है हुए। हमने तनी बड़ी खुशी होई गा मम्मी। चुप रह, सुनाई दे पहले। हाँ बप्पा, कौन ऐसी बात है? अरे बिटिया, बहुत अच्छे खानदान से रिश्ता आए बा, 10 बीघा खेत है, और लड़कवा बहुत पढ़ा लिखा है, का है, कंप्यूटर ऑपरेटर है, बहुत पैसा कमात है। अब निक के सूट सलवार तू पहिन लिहू। हमार बिटिया देखा कैसे शर्माई गए। ए अम्मा, इतना बढ़िया रिश्ता आए बा, हमरे खातिर करवावा, इनके खातिर कलूटो खातिर गरीब गुरबा के यहाँ कहीं करवाई दिही। ठीक बा बिटिया, ठीक बा, चुप रह, हम तोरे रिश्ता करवाई, वो कलूटी का करवाई। भैया बहनी लोगन, अगर आप सबका जाने के होई कि जौन है रिश्ता के के साथ होई, वो कलूटी के साथ कि जौन है हमरे गोरकी बिटिया के साथ, तो जौन है पार्ट 2 में बने रहिए जरूर से जरूर। अब आगे वीडियो आप सबका पार्ट 2 में देखे के मिली। और हाँ भैया बहनी लोगन, आप सब जौन है हमरे चैनल का याद रखे रहा करें, निशा कार्टून चैनल है हमार चैनल। और हाँ, देखे तो मजा मिले।